ये अवधी उमंग वाले सर जी सूट बूट पहिन के कहाँ से आवत हैं भाई? थोड़ा निराश निराश देखात हैं। जरा देखी, पूछी का मामला है, का बात है? नमस्ते साहब, का बात है साहब, आप बहुत उदास उदास से हो। सूट बूट तो बहुत बढ़िया पहिने हो, लेकिन बहुत उदास उदास से देखात हो, मना बहुत गिरा गिरा है आपके। का बात है, कोनो दिक्कत है गा है का? अरे का बताई भैया, एक ठो नौकरी के लिए इंटरव्यू देवा गवा रहन, लेकिन उ ससुरा ऐसा सवाल पूछ लिस, ऐसा सवाल पूछ लिस कि हमार तो दिमाग घूम गवा। उ जवाबो है हमका नाहीं समझ में आवा। अरे ऐसी कौन सी सवाल पूछ लिस आपसे कि आपको जवाब ही नाहीं दे पायो? अरे भैया, सब सवाल के जवाब दे दिया, बस एक ठो सवाल ससुरा फंसी गवा। उ ऐसा सवाल वही पूछ लिस कि हमको जवाब ही नाहीं दे पावा। अरे कौन सवाल पूछिस रहा, तनिक हमका भी तो बताओ। अरे भैया, उ पूछिस, ऐसन कौन सा चीज है जौन जगह बदल जाए के बाद नाम भी बदल जात है? अब हमरे दिमाग तो घूम गया कि ऐसा कौन चीज है कि जिसके जगह बदल जाए, स्थान बदल जाए और नाम भी बदल जाए। अब बहुत दिमाग लगाओ, बहुत दिमाग लगाओ, लेकिन हमरे समझ में नाहीं आवा भैया। अरे भैया, इतना आसान सवाल, इतना आसान सवाल रहे और ई के जवाब ना आप नाहीं दे पायो। आसान हो? अरे हम इतना किताब पढ़ डाला, मैट्रिक कर लिया, इंटर कर लिया, बीए कर लिया, एमए कर लिया, बीटेक कर लिया, इतना कर लिया और हमका कोई किताब में इस सवाल के जवाब मिलबे नाहीं किस, और तुम कहो तो बहुत बहुत आसान सवाल है। मतलब यहू कोनो बात है? अरे आप नौकरी के लिए इंटरव्यू दिए गए रहो, अरे इतना आसान सवाल के जवाब आप नाहीं दे पाओ। का भैया, हम तो का बताई अब आपका, पढ़ा लिखा सब गुड़ गोबर होइगा आपके। अरे पागल वागल होइ गए हो, पागल वागल होइ गए हो? हमका कोई किताब में मिलबे नाहीं की इसके जवाब, और तुम कहते हो कि बहुत ही आसान सा सवाल है ये। अरे भैया, इतना आसान सवाल, इतना आसान सवाल रहे और ई के जवाब ना आप नाहीं दे पायो। हमका कोई किताब में इस सवाल के जवाब मिलबे नाहीं किस। अब ये किताब के हाल तो हमका नाहीं पता है, किताब में का लिखा है, का नाहीं लिखा है, ये तो हमका नाहीं पता है, लेकिन सवाल बहुत आसान पूछिस रहा भाई, बहुत ही आसान पूछिस रहा। अब इके जवाब आप नाहीं दे पायो भाई, ई हमका तो नाहीं समझ में आवा है। आसान हो? अच्छा, अच्छा, तुमका पता है, तुमका पता है कि कौन सी चीज होत है जौन जगह बदल जाए के बाद नाम भी बदल जात है? तुमका पता है? अच्छा, अच्छा, तो तुम ही बताओ, तुम ही बताओ फिर, ऐसन कौन सा चीज है जौन जगह बदल जाए के बाद नाम भी बदल जात है? हाँ, हाँ, ई बाल हो भैया। अब आपे जरा ध्यान से देख लियो, अपने आपे देख लियो। ई हियाँ है, सिर में है, तो का है, का कहत है? बाल। हियाँ आइगा तो भौं होइगा, हियाँ आइगा तो पुतरी होइगा, हियाँ आइगा तो मुँछ होइगा, हियाँ आइगा तो दाढ़ी होइगा, हियाँ होइगा तो छाती के बाल होइगा, हियाँ होइगा तो रोआ होइगा। और अरे बस, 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 और नीचे नहीं जाओ, और नीचे नहीं जाओ, और नीचे नहीं जाओ। अरे बस कर मेरे बाप, हम समझ गए हैं, हम समझ गए हैं कि उ बाल होती जौन जगह बदल जाए के बाद नाम भी बदल जाता है। और नीचे नहीं जाओ बाबा, नहीं तो बड़ा गड़बड़ हो चीज है। बस, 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 समझ गए, समझ गए, तुम बहुत ज्यादा दिमागदार हो, समझ गए, तुम बहुत ज्यादा पढ़े लिखे हो। हाँ, हमार सब फेल है, हमार सब फेल है पढ़ाई लिखाई।